कल्लू भैया। हाँ भैया। वही परवा के जवन पकई बिटिया बा, इतनी तगड़ी माल बा भाई साहब ना। अब देख लेबा ना त खड़े खड़े खून मुतबा का जान ला। जाना? हाँ। अब वही के चक्कर में चलत ही हम। अब अगर आज मिल गए ना दोस्त, देखत ही 3-4 दिन से आवाजाही लगा है तीरे, वहीं बैठ के देखी थे का जान ला। अब अगर आज मैं मिल गई, बिना लपेटे छोड़ब नहीं का जान ला। ठीक है? अब साथे साथे रहा। अब जानता ही है, गाँव घर में आपन से एक रौला बाटे। हाँ भाई, ये बात। सब सारे कहा थे एक नंबर के लतखोर है। हाँ भाई। अब ऐसन लतखोराई याद दिखाई देब ने, पूरा गाँव जाने के सारे सही सही लतखोर है। बाहर आज आराम से ना कहीं चपाई, ये पौड़हू ना आवत। अरे लाई चला यार, का चापे है हर बार ही भाग गिर गया हम, दिमाग खराब किया। लाई चला यार। जाना कल्लू भैया। हाँ भैया। चला यार, बिना जतरा बनाए ना आवा जाए का जान ला। हाँ भैया। हाँ। ए, सारे नागी दीन हैं दरिये का बताई। देख बचा के चला ना, फिसल गिरवा मुँह से हम लग गए। का हो? कहाँ बा? देखात ना इन्हें। अरे भैया, आवत है टाइम पर ही, देखा यार, देखात होए का। बिना खाए पिए दौड़ावत है। अरे राजू, तू ना खाए, हम कहाँ खाए है? रुका रस के। धई जहाँ पे चला जाता है, देखबा कतनो का जान आवते हो तो। ये भैया, रोज ही टाइम पे आवत रही जाना। ऐका जान ला, आए जरूर। हमें लगत कतौ बैठ के अपन संग इंतजार करे के पड़े जाना। हाँ भाई, ये अब बिना लपेटे छोड़ब ना उनका, एक जान ला। आज बिना जतरा बनाए हम छोड़त कहाँ है? हमरे आँखिन धस गई है, का जान ला। हाँ। हाँ, करी बाहिन का राखी। आवे तो बताई थे आज। बैठा भाई करो। अरे मेरी है। कहो, अरे पसार गया था भैया। तबई कहीं कम खावा करा। अरे याद कर जहिया कुंवार रहलू, पियावा से पहिले हमार रहलू। अरे त राजा आज एकदम पहट के है करे, जब मजाक नहीं करता है, चाँद दे मिलते मान। का भैया पहट का आया? अरे दातवा, दातवा पहट का है भैया। हम तो जाने और कुछ पहट का आया। अरे मर्दवा तनी उठ के देखा, आवत बा कि ना आवत बा। इका जान लग धूप इतना बा, मूड़ पिराए लाग बैठे। हाँ भैया, मूड़ पिराए लाग। देखी रुका तो। उठ के देखा, उठ के देखा, उठ के। हे अरविंद भैया। का हो? अबे हरियर पियर लौकत हाथ गोड़ ले भैया, का निकाल? कहाँ, कहाँ, कहाँ बा? हाथ गोड़ लगा दिखा तू। ओए, ओए भैया, ओए। अरे राजा, हमरे जान तू भाई था यार। का पता भाई। धाइल भैया, धाइल दौड़ाई है। रास्तवा कौनी बा? गौआ के बहरे, अहिरा के रहरे, धहके हमके लसरले बा। सखी रे सखी, निसदवे के लइका नए लहंगवा फरले बा। चल भाई, दबा जो आगे से। धहके हमके लसरले बा। करे, तोन्हने कहाँ करियो बानर अस घूमत हे? अच्छा, चल हट, भाग। भैया, लपेटो का। ई कौन बदतमीजी है रे? मार चुनरी खींचत है, तोर इतनी बड़ी हिम्मत? अरे चुप! बदतमीजी तो अब शुरू होए रे, पकड़िए बिटिया। हमरे बाबू के नामो कैसे जानत ही रे तै? तै पूछे थे तोर बाप के नाम कैसे याद बा हम्मे? तोर पूरा खानदान के नाम हम जानी थे। लकैया, जोकैया, चकैया, नकैया। भगवती गाड़ू, पूरा खानदान के नाम जानत हा। एक नाम भुलाए गया, आवा याद कराई दे। अरे मोरी माई रे, अब ताई ने बचबे का जान ला, तो हम सोचे रहे छोड़ दे, लेकिन अब ना छोड़त है। कल को पकड़ेगा। पकड़, पकड़, पकड़। पकड़ भाई, जाए जिन दे। चाप दे, चाप दे भाई, छोड़ जिन। पकड़। पकड़ भाई कलुआ, पकड़, पकड़, पकड़। पकड़ ले भैया, छोड़ो जिन। अच्छा, हेटा मार यार। अरे माई, छोड़ भगवती गाड़ी, छोड़। कल तो भैया कहियो माई ले जा, छोड़ भगवती गाड़ी, छोड़, छोड़। छोड़ ना यार, छोड़। हम जान दे, पाँच हिस्सों का जान। छोड़ दिया। छोड़, ये वाला सवाल है ना। छोड़। अरे, ये तो फुकई दादा बिटुआ है। रुका सारे, अबे बतावत है, जाई तनी कि गाँव गोहार लगाई जाई तो। कहो मिट्टू भैया। हाँ भैया। भैंसिया यार, हमार दूधो बहुत कम देती है आजकल। दूधो तो कम देत बा। ये हम ताहे बेटौना उठ के नापी लिए। ना है यार, ऐसे कोनो बात नहीं ना। ओके, एक तो जुगाड़ बा भैया। अरे भाई। का बा बे रविवा? अरे भाई, का भैया? का बे रविवा? अरे भाई। किस तरह बियान भैंसिया का नापत है? अरे भाई, ये फुकई दादा बिटिया के दुइ मिली, वही बगिया में छेड़त है। कहाँ, कहाँ? वही बगिया में। चल फिर देखी, चल। चल, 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 चल। यार, चल, चल, देखी तो। चल, देखी तो, चल, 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 अरे बताइए यार, कहाँ बा यार? चल, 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 भाई, बोले नहीं, चल, बहुत बोला, चल, चल, देख मिल जाए, बस, चल, चल। चल भाई, चल, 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 चल भाई, चल। अरे, हमरे छेड़त बा सार, मार सारे का, कहाँ बा सार? मार सारे, बताई, मार। चल, चल भाई, चल, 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 चल भाई, चल, चल, लड़की छेड़ के तुम्हारे गाँव में आके। देखा था? गठिया, देखा था, गठिया। गठिया। ए भैया, जोर दो भाई। अरे भाई, देखा था, गांठ बहुत तगड़ी है, का जान ले। ढेर दिन होइए भाई, हाथ साफ करे। लड़की चक्कर में पड़ा बाटा। छोड़ा जी ने कहा, छोड़ा जी ने को का। ये था। इतनी बड़ी गांठ है। बताओ, मेरे गांव से लड़की है। हमरे गांव लड़की छेड़ दी। अरे, कहो मिट्ठू भैया, बड़े हाँ भैया। तेल लगावत रहे हमें। हाँ। आज साफ करा जाए इन्हें के ऊपर। चला भैया, हम हाथों साफ करे एक बार। चला तो आज। अरे, मेरे भाई, छोड़ दो। अरे, तो बिटवा देखा था, आज कौन बात है? सीधा जाना था मिट्ठू भाई। हमारे पास बाबा सिर फेंक के लाल। अरे, मेरे भैया बहुत अरे, उमेशवा। हाँ, भैया, बहुत पिरा। पहले भैया, अरे, भैया। मुंह खोला, पहले देखा कौने घरे कहन, कहाँ कहन है ना। हाँ। अबे, ये जोन लत्ता लटकाए, पहले नीचे कर। निकाल, निकाल। निकाल, निकाल। भैया यार, छोड़ दो। अरे भैया, तो छोड़। पूरा ही नतीबा है। एक नाती है रे यार। ये का, कौने घर का, का खोले का? अरे दोनों मिला है ना, हमारा यार। हट। चला बेटा, हाथ छोड़ा, छोड़ा ना, लड़की मैटर यार। हाथ छोड़ा ना तो का। चला होए, फैसला होए यार। चला, चला, चल भाई, चल, चल। धान के लगे, चला। चले भैया, देखी प्रधान कॉलोनी वोलोनी भरा, ठीक ना है। कहो राजू। हाँ, बताओ। अरे, वो चकरोटवा कमो पूरा भा कि अबे कब तक चले? खेलावन खेतवा तक बन गया है। हाँ। ओकरे अगवा जमीन जौन है, झगड़ा हुआ है। अच्छा, अच्छा। वही काम रुका है। एक काम कर, एक काम करा, बंद करवाए दो वहीं। अरे, लेखपाल के बुलाए ही है, नपे। अच्छा, अच्छा। नपे के बाद जब क्लियर होए, तब बने। ठीक, ठीक, ठीक। हाँ। का हो चटकीला भौजी? ए, कैसे बड़े सवेरे सवेरे? आवा, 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 बैठा। अरे, एह पे बैठा, एह पे, एह पे। पे बैठ, सुन बिलान। अरे भैया, हम यहीं बैठब। अरे, सुना तो, बैठा। अरे, यहीं बैठब। अरे, यार, भौजी बड़ी मेहनत के है, आउबू। तनकी बगलिए आवा। बैठ जा, तही बे बैठ। अरे, का? तो ये बतावा। हाँ। चटकीले भौजी, क्या बड़े सबेरे सबेरे का परेशानी बा? अरे भैया, हाँ। तोका 3 साल होइ गया जिताए। हाँ, 3 साल तो होइ गया। और जवन का कहत है, कॉलोनी वोलोनी भरबे के छप्पड़वे में रहे। ए भौजी, तू कौने कॉलोनी के चक्कर में पड़ी है? हाँ। तोहार हम ऐसन विकास करब ना, हाँ। दो दो, तीन तीन, चार चार तल्ला, तोहार विकास ना करब तो कैसे? अच्छे भैया। हाँ। तब ठीक है भैया। एकदम परेशानी, एकदम ई कॉलोनी की परेशानी एकदम छोड़ दे, दिमाग से निकाल दे। अच्छा। हाँ, हाँ, गाँव भरे में अगर सबसे पहली कॉलोनी बने, हाँ। तो तोहरे ही बने। चलो ठीक है भैया। हाँ, एकदम ठीक ओकरे है लिए भैया। बेफिक्र रह। और बतावा, का हाल चाल बा? और भैया सब ठीक ठाक है। सब बढ़िया बा? हाँ, सब बढ़िया बा। हम कहन चली भैया, देखी हमार भरत ना है ना, कहिए भरी है। तो है ना भरत के, के भरबे? चला ठीक तू तो हमरा फर्स्ट पेज पे है, का जान ले। अच्छा, अच्छा। हाँ, चला बड़ी मेहनत के है इलेक्शन में। चला ठीक है। हाँ, और बताओ, का और भैया सब ठीक ठाक है। जरा यहाँ देखी ले। तब भौजी और बताओ, बढ़िया है सब? हाँ भैया, सब ठीक है। अरे, ई का बा? ई के है, हैं? अरे माई। प्रधान जी, गाँव के लड़के तिरैया दोनों जने छेड़त रहे। अरे नहीं, अरे? बहुत मारे। हाँ भैया, अगर है नहीं, ये दोनों जने वहाँ तिराई में का ना हो। अरे, केकरे घरे कहीं? अरे, पुलई के नाती हैं दोनों जने। का होलई के नाती? पुलई के, पुलई के। अच्छा, पुलई? हाँ। ओहो, पुलई अपने जमाने में बहुत बड़ा लौंडियाबाज रहिन। हाँ भैया। अरे, हाथी शरीर लेके लड़कीबाजी करते है और तहिका पता नाहीं ना कि हमरे गाँव में लड़कीबाजी बैन है। हैं? अरे प्रधान जी, बहुत प्लान पहले है, साला, मार गला जाए। लगा साले तू थप्पड़। अरे, गाँव को लड़की छेड़बा तू, हाँ? प्रधान जी, आप गाँव के इतनी बड़ी प्रधान जी। बैठा। प्रधान जी, मारा। खड़ा हो, सच खड़ा हो। ये तो हमरे बहिनी के देवरवा आटे। कहाँ ना लात जूता खात बा, लागत आए का बचावे के परे का, ना बेइज्जती होइए का। बांध दे साले के पेड़े में ही। प्रधान जी, प्रधान जी। का भौजाई, तू किस परेशानी है? परेशान यही। हाँ, का है? हमरे बहिनी के देवर आटे, रिश्तेदारी के बात ही है। हाँ। ओका बचाए ला ना, का हमार बहिनी बिने देवरे खोई जाए। अच्छा। हाँ। तोहरे बहिनी के देवर आए? हाँ, हमरे बहिनी के देवर आए। हाँ। हाँ। तब तो कुछ जरूर करे के पड़े। अरे, ओका बचावा, रिश्तेदारी के बात ही है। ना बचउबे तो बहुत गड़बड़ चल जाए। अरे भौजाई, हाँ। तोहरे रिश्तेदारी की बात है, तोहरे बहिनी की बात है, हाँ। तो जरूर कुछ ना कुछ करे के पड़े। हाँ, ओका कई लेना, जौन है, बहुत दिक्कत आई जाए प्रधान जी। अरे पता नहीं देखा, मैं बता नहीं। ए, हट! इतना शरीफ घर के लड़कियन, बतावा, देखा मासूमियत इनके गांड मुँहे छलकती है। प्रधान जी, ये सब वहीं पार्क है, इन्हें सारे बहुत लगता है। नहीं प्रधान जी, हम इतना शरीफ आदमी, तू खुद ही बतावा। प्रधान जी, सब वहीं पार्क हैं। प्रधान जी, झूठ बोलत है, ई हमका छेड़त रहा है। कहाँ भौजाई? हाँ भैया। लड़के देखे में बड़ा शरीफ लागत है। हाँ। हैं? छेड़त है, कुछ करे के नाहीं ना। हट, पढ़ाई लिखाई जा कर, चल हट, हट, भाग। तू पढ़ाई लिखाई के बात करत हा प्रधान जी? देखा प्रधान जी, इन्हन का सजा मिले के चाही, ना तो हम भूल जाब तू प्रधान है, खाली लिहाज करत ही बस। प्रधान जी, देखा कैसे टपर टपर बोलत बाटे, झूठ बोलत बा, पूरा पूरा सरासर झूठ बोलत बा, फंसावे चाहत बा हमका ई। लागत बा। बा भइवा बाटे, कितना देख, कितना मासूम बा, करिए करिए बा, देखा। प्रधान जी। हाँ, हाँ। चकरोटो के मटिया पड़ गया है, हम जाई देखी तनकी, छुट्टी के समय होइ गया है लेबर के। चला ठीक है, खर्चा उर्चा तनी दे दे, जा। ठीक है। हाँ, तो हाँ भौजाई, हम सब कहाँ रहे? देखा, ये पोकई की बिटिया ना, हाँ। बहुत चुलबुली लागत बा। बहुत चुलबुल लागत है भैया। ए भौजी, चुलबुली बतावती है, हमार प्रधानी खतरे में चली जाए। सही है। ठीक है, तो है बात, यह मामला हम संभालते हैं। चला ठीक है भैया। ए, चला हम पोकई दादा को बता दे भाई, जा घरे, लड़के कितना शरीफ आए और शरीफ लड़कियां समझ के फंसावत यहाँ। ए, हट। वैसा है, कुछ करे के ना है ना, दिल में गोली चलाओ, हट, हट। बदतमीज। लागत प्रधानो इनके मिला बा। प्रधान, तू हाँ भाई, मिल गया सार। बहुत हरामी प्रधानो बा सार। कहो ए मिट्टू, प्रधानो सार बहुत हरामी है यार, भौजी से कुछ बतियाए के उन्हीं गोरी होई गया। प्रधानो वही महिये बाटे, उन्हीं गोरी हइयो बाटे। अबकी प्रधानवा खड़ा होए ना, एको वोट न देत जाए। एको वोट एको वोट न दे। अरे, अरे प्रधान जी, आपके बहुत बहुत कृपा भा, जौन आज हमसे बचा लेना आप। बे, साले बदतमीज, बकरी की तरह गिड़गिड़ात है। तोहरे सबके देखे के बाद चेहरों से पता चलता है, साले एक नंबर छिनरा है तू सब। अरे प्रधान जी, बहुत मासूम, देखा यार, एकर चेहरा देखा, देखा कितना बड़ी बड़ी दाढ़ी बा, करिए करिए बा, ऐसी लड़की पटी है, हम छिनरा कैसे की थे? देख ले बेटा, लड़की के मामला है और लड़की के मामला में ना अंदर जाबे बेटा तो कई साल तक बाहर ना हुए। ये लिए लड़की छेड़े के बहुत कोशिश न किया है। ये तो रही गई भौजाई की बात, ये लिए आज तोहरे सबका छोड़ दे, नहीं तो हमरे गाँव में लड़की के छेड़ब बैन है और छेड़े वाले के ना सीधे। प्रधान जी, अब गलती होई, आज बाद ऐसा ना होए। चल, अब चल, चल। तो देख नहीं पाइए करब। चल। देख ले भौजाई, ये तोहरे बहिनी के देवर के चक्कर में अपन प्रधानी दांव पे लगाए दे। यो कतो पोकई दादा आइ गए ना, तो हमें कुछ ना कुछ कार्रवाई करे के पड़े। यह लिए बहुत अच्छा किया भैया। हाँ। जान ला, बहुत अच्छा कह दिया, जान ला, ठीक। अरे भौजी, अच्छा कह देहन, कुछ सोच समझ के कह देहन। भैया, जान ला, बहुत अच्छा किया। हाँ। हाँ भैया। तोहरे लिए तो हमार जान ला पूरा। चला ठीक है भैया, वैसे तोहका हम सही से जौन है ओटो बनाए, ई बात नहीं ना बनाए रहब। अबे बहुत कुछ बनावे के है भौजी, बहुत कुछ बनावे के है। चला ठीक है भैया। हाँ। चला ठीक है, शाम के आई घरे। चला ठीक है। ठीक है, चला ठीक, चला हम हो जाई देखी। ठीक है भैया।